बताओ बहिनी, आज धनतेरस है, अम्मा पता नहीं कहाँ गइन, अबहिन तक अइबे नहीं किहिन। कहीं जात हिन तो कम से कम बता के जाए के चाही, कब तक अइहें, कब तक ना अइहें, बतइबो तो नहीं किहिन। यहाँ कब से हम बैठ के अगोरत है, अब अइहें अम्मा, अब अइहें अम्मा। लागत बा धनतेरसो खतम होइ जाई और खरीदारी होइबे नहीं करी। हम सोचत है अम्मा तनी जल्दी आ जातिन तो उन्हीं के संगा हमहू बजरिया चल चलित। आज धनतेरस हइये है, एक ठो प्रेशर कुकर ले लेइत। काहे कि भगोनवा में खनवा बनाए से बहुत देरी होत है, और प्रेशर कुकरवा रही तो एक्कै दी सीटी में होइ जाई और खनवो जल्दी होइ जाई। आज धनतेरसवा में ना बहिनी, हम तो प्रेशर कुकरवै लेब। अब बड़की जिज्जी का लइहें, उनके बारे में तो हम नाय बताए पावत है, काहे कि दुइ परानी अलग है, उनके चूल्हा चौका अलग है। जाए दो, जौन उनके समझ में आई उ लेबे करिहें, उनके चीजिया तो हमरे नान कामे आई, हमार चीजिया हमरे ही कामे आई। हम तो अगोरत है अम्मा के, अम्मा आ जाती तो उनके संगा बजरिया चल चलित। का रे दुल्हनिया, यहाँ बैठ के का बड़बड़ात है? आइ गइउ अम्मा, बस तुही के अगोरत रहे कि अम्मा कब आवे, कब उनके संगा बजरिया चली। कहाँ गए रहू सबेर में, सबेर में जौन आवे में इतनी देर लगाई दिहू? अरे दुलहिन, जौन बगलिया के झल्लन चाची है ना, उन्हीं के बिटिवा भाग के आवे ससुररिया से नैहरवा। काहे ससुररिया में कुछ झगड़ा झमेला भय बा, तो उहे गए रहे हम भेंट करे। तुहू ना अम्मा गजब के बाटू, अपने घर का त्योहार छोड़ के गए रहू झल्लन चाची घरे कि उनके बिटिवा भाग के आवे, उनके हाल चाल लेवे गए रहू। उनके बिटिवा तो जनबे करत हू कैसन रही, तब का करे गए रहू? जे जैसन करी वैसे पाई। तू अपने घर के पहले त्योहार देखो, आज धनतेरस है। हमहू जानत है कि आज धनतेरस है और हमार छोटकी पतोहिया बैठ के अगोरत होई, यही मारे ना जल्दी जल्दी भागे झल्लन चाची घरा से। जितना बार उठे चाहिए उतने बार हथवा पकड़ के बैठाए ले, तबो कैसो ना कैसो बहाना बनाए के भाग आए। यहाँ तनी से केहू का हाल चाल लेवे जात पूरा कहानिये सुनावे लगत है, और जब तक पूरा कहानिया सुनाए नाहीं दइहें तब तक आए नाहीं पाइब। यही से आवे में होइ गए हमें देरी। वैसे दुलहिन हमें ख्याल बा कि आज धनतेरस है, बजरिया चले के बा। वैसे अम्मा धनतेरसवा में कौन कौन सामान लेबू? का लेब, हम तो सोचत हई एक ठो झाड़ू ले लेई और एक ठो पितरी के लोटा ले लेई। ए अम्मा, एक ठो बात कही, हमार बतिया मनबू? झड़ुआ जैसे लेत हऊ झड़ुआ लेव ना, लेकिन लोटवा ना लेके एक ठो प्रेशर कुकर ले लो। काहे कि भगोनवा में खनवा बनाइत है, बहुत देरी होत है। एक तो हमरे लोग का गैसियो नाय बा, कैसो लकड़ी डंगरी जोड़ के चूल्ही से खाना बनाइत है, और वहू भगोना से बनाइत है, औरो देरी होत है। प्रेशर कुकरवा रही ना, तो लकड़ी डंगरी जोड़ के अगर खनवा बनाइब, तबो खनवा तनी भर में होइ जाई। अरे, जौन पैसवा तू लोटवा में लगइबू, तनी से और बढ़ाए के प्रेशर कुकर ले लो, खनवा जल्दी से होइ जाई। ज्यादा दाम हइयो ना है कुकर का, 1000-1200 में मिल जाई। उ तो ठीक है, हमरे घर में प्रेशर कुकर नाय बा, तो प्रेशर कुकरवा के दमवा तू कैसे जानू कि 1000-1200 में मिल जाई? एक दिन अम्मा ना दर्जीवा किहाँ गए रहे, अपन कपड़ा सिए के दिए रहे, तो ही कहीं आवत रहे बर्तन के दुकान रहत, वहीं खड़ी होइ गए, तनी पूछे, "भैया, प्रेशर कुकरवा के दमवा केतना है?" तब वही बताए दिन, तब तुम्हें बतावत ही केतना दाम है। चलो, कौनो बात ना है, धनतेरसवा में तो हमें कुछ ना कुछ खरीदे ही पड़ी। चलो, प्रेशर कुकरवे खरीद लेत हई, कम से कम खानवा तो जल्दी बन जाई। होइ सकत धनतेरस कौनो ऑफर चलत होए, ओई में तनी सस्ता मिल जाई। अरे नाही अम्मा, बर्तन कुर्तन में ऑफर नाही मिलत है, मोबाइल और टीवी में ऑफर मिलत है। अच्छा ठीक बा, खनवा बनाए के लिस्टिया बनाए लेव, का का आई, और हमरे संगा बजरिया चल चलो। आटा, मैदा, सूजी, चीनी, तेल, मसाला, रिफाइन, ई कुल तो अइबे करी, प्रेशर कुकरवा अइबे करी। तनी यही लागे दुइ ठो सड़ियो हमरे लिए लइ लिहू। अबहीं सड़िया लेवे के बकिए रहा, बकसवा में उतना सड़िया तो रखे है उ। धनतेरस में मनई बर्तन कुर्तन झाड़ू खरीदत है, साड़ी वाड़ी खरीदत है? अरे नाही अम्मा, दिवाली के लिए कहत है, दिवालिया में का पहिरिब? जौन बकसवा में सड़िया रखे है, वही से काम चलायु, उतना पैसा कहाँ से पाइब हम? अच्छा ना होई, सड़िया ना लेब अम्मा, पुरनके सड़िया से कमवा चलाए लेब, लेकिन कुकरवा लेबू ना? हाँ, ओका तो हम लेबे करिब। जल्दी से खनवा बनाए लो, तैयार है के चलो धनतेरस के बजरिया कइ आई। अब की बार ना बहिनी, अम्मा से कह के धनतेरस में प्रेशर कुकर मंगवाए लेत हई। और एकरे बाद जब अगले साल धनतेरस आई, अम्मा से कह के सीधे गैसिये मंगवाए लेब। तब वही लागे हमहू गैसिया खनवा बनाइब। कब तक चूल्हिया फूक फूक के खनवा बनाई? अरे बाप रे बाप, बूढ़ा छोटकी के लियाए जात हैं धनतेरस के बाजार करे। प्रेशर कुकर लइहें छोटकी के लिए, हम सब लुकाए लुकाए सुनत रहे हैं। अबहिन तक भगोनवे में खनवा बनावत रही है, एक ठो प्रेशर कुकर के नाव काव सुन लीस, बिना प्रेशर कुकर के खनवे नहीं बनी। हम तो बहिनी कुकुरिया खनवा नाय खाइत, एकदम बेकार लागत खाए में। अब भगोनवा खनवा देखो, खाए में केतना मीठ मीठ लागत है। ई ना कहियो बहिनी कि हम छोटकी के देख के जरत हई। अरे आज कुकुरिया बिलरिया सियार निकर गए तो बड़ा शौक चढ़ रहन बा खाना बनावे के। एकरे आगे मनई बटुली बटुला भगोनवे में खनवा बनावत रहा। एतना दिन से भगोनवे में खनवा बनावत रही है, तब उहे खान बढ़िया लागत रहा। आज धनतेरसवा में दुनो जनी चली हैं प्रेशर कुकर लेवे, हमें जरावक मारे दुनो जनी कुकरवा लेत हैं। और हमरे बूढ़ा वैसे हैं, चली हैं छोटकी के लिया के प्रेशर कुकर लेवे। अपने जिंदगी में कहियो आँखी से देखे हैं प्रेशर कुकर? अब का करबू, तोहरे तो बाय नाही, यही मारे दूसरे के देख के जरत है। तू दहिजरू क नाती आपन मुँह बंदे कइ के रखो तो अच्छा होई। तुम्हें कुछ पता बा कि आज धनतेरस है? सब केहू जाते हैं धनतेरस के बाजार करे, और तू यहाँ हाथ पे हाथ धइ के बैठा है। जाए के अपने माई के देखो, छोटकी के लिया के जाते हैं धनतेरस के बाजार करे। काव लइहें जानत है? प्रेशर कुकर लइहें, छोटकी के लिया के लेके गइन उहे लावे। अरे धनतेरस में मनई सोना, चानी, हीरा, मोती, तामा, पीतल, मोबाइल, पंखा, ई कुल लेत है। आ तोहार माई छोटकी के लिया चली हन कुकुर, बिलार, सियार खरीदे। माई छोटकी के लेके बा धनतेरस के बाजार करे, तो तै काहे देख के जरत है? अब बुढ़ौती में तोहरे माई के इहे कुल करे के रह गए। जब कुकुरवा खाना खइहे तबे अच्छा लागी, भगोनवा खानवा ना अच्छा लागी? इतना दिन से भगोनवे खाना खात चली आए रही हैं, तनी से कुकुर के नाव का सुने के जब तक कुकुर के खाना ना खइहे तब तक उनके पेटवे नहीं भरी। अरे पहिले ठीक से बोले तो सीखो। कब से सुने जात है कुकुर ले गहन, कुकुर ले गहन। ओकर नाम कुकुर है कि प्रेशर कुकर है? जौन है ओकर नाम कुकुर, सियार, बिलार, ओसे हमसे का मतलब है? अपने माई के देखे है, बुढ़ौती में उनके शौक चर्रान बा। तोहरे होए तुहू ले लेव, का दूसरे के देख के जरत हियो? नाही नाही, उ कुल के हमरे शौक ना है। हमरे लिए बटुली बटला भगोने अच्छा है। एहमन के खनवा खाए में केतना मीठ लागत है, आ कुकरवा खनवा खाए में एकदम बेकार लागत है। तू कहिया कुकरवा के बनौलका खनवा खाए लिउ, जौन कहत है उ खराब लागत है? तोरे तो कुकरवे ना आवे। अरे दहिजरू क नाती, नमुआ से पता चलत है कि ओहमन के खनवा खाए में कैसन होई। माने ओहमन के बना खनवा कहियो खाए ना है उ, खाली सुनी सुनाई बात कहत है उ। उतना बकर बकर ना कह के जाए, जल्दी से तैयार हो जाओ। चलो हमहू लोग धनतेरस के बजरिया कइ आई। सब केहू आपन आपन धनतेरस के बाजार कइ लीन, खाली हमही लोग ना कइ पाए ही। काव लेवे चलत है उ? तू उहे कुकरवे लेबू का? अरे धनतेरस में मनई उ कुल लेत है। चलो हमरे संगे बजरिया, हम बताई देब धनतेरस में काव लिहा जात है। काव लेबू तनी हमहू सुनी। बजरिया में जौन सोनरा के दुकनिया बा, एक ठो झुमका हम देख के आई, उहो सोने के। उहे सोने के झुमको हम लेब, आ पहिर के जब बहरवा निकलब तोहार माई देख के जर जइहें। अरे नाही नाही, हमरे पास उतना पैसा ना बा कि चली तोहरे लिए सोने के झुमका खरीदे। अगर ऐसन रहा तो माई से लड़ाई झगड़ा कइ के आपन चूल्हा चौका काहे अलग कइ लिहू? एक में रहतू तो माई तोरे लिए सोने के झुमका खरीदवाई देतिन। उतना हमरे लगे पैसा कौड़ी ना बा कि चली सोनरवा के दुकनिया पर से तुम्हें सोने के झुमका खरीदवाई देई। अच्छा, जब तोहरे लगे उतना पैसा ना बा तो सोने के एक ठो चैनवे खरीदवाई दो। उहो खरीदे के पैसा हमरे पास ना बा। तब काव खरीदबो धनतेरसवा में? देख मोटकी, तै तो जनबे करत है कि हमरे पास उतना पैसा कौड़ी नाय बा। अगर कहबू त बजरिया से एक ठो स्टील के चम्मच खरीदवाई देब, धनतेरस मन जाई। अरे दहिजरू क नाती, इतनी देर से घुमाए फिराए के हरियन वहरियन बतिया करत रहे, एक ठो स्टील के चम्मच लेवे खातिर। रहा दे, तुहे धनतेरस नाय मनावे क होई। सब केहू धनतेरस में सोना, चानी, हीरा, मोती, प्रेशर कुकर, बिलार, सियार, ई कुल खरीदथिन, आ तू चला है एक ठो स्टील के चम्मच खरीदे। तू कहाँ चल दिउ खाना पीना छोड़ के? यहीं बैठ के तू खनवा बनाओ, हम तो चले यहाँ से। एक जनी है हमें जरावे खातिर बजरिया से गइन प्रेशर कुकर खरीदे, एक जनी है स्टील के चम्मच खरीदी है। ई माई पूता से त हम बहुते परेशान होइ गए, अलग है तबो नहीं शांति बा। जब तक हमरे खातिर सोने के झुमका नाई ले देइहें, हमहू धनतेरस दिवाली एकदम नाई मनाइब। एक ठू दिया यस त देवलिया के दिना जरइबे नाई करिब। कहत हन पैसा नाई बा, पैसा नाई बा। जब पैसा नाई रहा तब हमरे कहे के चक्कर में का करे गए अलग होए? जब हम अलग होए होए लगाए रहे हैं, वही टाइम वहाँ हमसे कह देतिन, "देख मोटकी, अलग ना होए, हमरे पास उतना पैसा ना बा, घर के खर्चा हम ना उठाए पाइब," त हम अलग होइबे ना करित। अब जब आपन चूल्हा चौका हम अलग कइ लिए, त आज इनके बोली निकरा बा, कहतिन हमरे पास पैसवे ना बा। अरे छोटकी देख, बड़की पतोहिया बैठी बा। तब देरी काहे करत है अम्मा, जल्दी से शुरू कइ दे। कान खोल के सुन ले छोटकी दुलहिन, आज से खाना प्रेशर कुकर में बनी, भगौना उगौना में नाय बनी। अबहिन के टाइम में केउ बटला बटली भगौना उगौना में खाना बनावत है? अरे अबहिन प्रेशर कुकर के जमाना, प्रेशर कुकर में खाना बनावत हिन। प्रेशर कुकरवा खनवा केतना मीठ लागत है, अब भगवनवा खनवा जट्ठाइन आवत है। आज से जहिया कुल खनवा यही प्रेशर कुकरवे में बने चाही, चाहे दाल होए, भात होए, रोटी होए, सब्जी होए। हम तो कहत ही पहिले एमे खीर बनाए ना हो। का हो बूढ़ा, प्रेशर कुकरवा में रोटी बनत है? अरे ई काहे न कहतू कि हमें जरावे के मारे कहत है? तू तो कहबे करबू, तू ई कुल के हाल जानत हिउ, तोहरे पास पैसा बाय? जेकरे पास पैसा रही उहे न कुकरवा खरीदी। तोहरे तो पैसा कौड़ी बाय ना, यही से देख के जरत है। एक में रही होतिउ ना, तुहे लिया के जाई कुकरवा खरीदे। अब जब तू आपन चूल्हा चौका अलग कैलू तो छोटकी के लिया के गए कुकर खरीदे। चूल्हा चौका अलग करे के मजा पाए गयू। आज तोहार ई हालत बा, एक ठो चिमचो खरीदे के तोहरे पास पैसा।